झिनकुआ के माई, ए झिनकुआ के माई। देखत हो भइया, सीधे मुँह बोलाए नाई बोलिहैं, अब नाई सुनात है। अब्बे जब टेढ़ बेढ़ कहबे तब भले अब्बे बोलिहैं। मोटकी रे, ए मोटकी, मोटकी भैंसिया, अरे कहाँ चली गई रे भैंसिया? का हुआ था, भगवती माई लूट के चली जाए तार खटिया निकरे? काव नटई फारत हो, काव फारत हो? मरा जात है दहिजरू पुतऊ, ना भगवती माई लूट के लेके चली जा, हैजा हेंगाई लिए। हाँ तो ठीक है, बहुत अच्छी बात है, चलो तोहरे बात सही होइ जाए, हेंगाई लइ जाए, हम्मे हैजवा कुल भगवती माई लइ जाए, लइ जाए। सोचत रहे तोहार चलो साड़ी वाड़ी खरीदवाई देई, रक्षाबंधन आवत है, अच्छा है, चलो ठीक है, अब संतोष कइ दियो तू। हे, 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 नाही, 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 झिनकुआ फारे, अब मजाक न करी भला बे नहीं के। अब बताओ, तुमसे न मजाक करी तो केसे मजाक करी? हे नाही, खरीदवाई देना झिनकू बप्पा, दे दी प्रिया से ब्लाउज हमार सी जाए, खरीदवाई दो। अच्छा, तो तू मजाक करत रही हमसे, तो हमहीं कौन सही बोलत रहन? मने यह बरसातिया मा निरौनी देक पैसा हई नाई है, और तू जात रहन साड़ी खरीदे। अब तो हमरे देही पर ना धुआं फूट गए, आग सुलुग गए। अब हम कुछ नाई जानित है। चलो हमें साड़ी खरीदवाओ। काहे हम इतना भयानक नाई मजाक पसंद करित है। हमें लइके चलो और हमें साड़ी खरीदवाओ। काहे तू हमसे मजाक करियो? तो आए तो रहन कि चलो तुम्हें सड़िया खरीद दी, सही बात तो ई है, ठीक है, लेकिन जौन तोहार व्यवहार है, जौनी मेर तू चिल्लाए के बोलत हो, जौनी मेर टूट सराप देत हो ना, अब बिल्कुल नहीं मन है हमार। नहीं कर्जा धरता लइका तो मैं तुम्हें लई देइत आज हम, चूँकि नैहरे वैहरे जाए के रक्षाबंधन है, चार मनई देखिहैं तो हमरे मन मा आए चलो भाई खरीद देई। हाँ, लेकिन तू सुधरबू नहीं, तोहरे जबानी से ऐसे टेढ़ा ही निकले के रहत है। अब निरहू न जइहें खरीदे, न जइहें खरीदे, न जइहें खरीदे। लागत है भैया कुछ नॉर्मल होए पर ये आपन गर्जी है। चलो सड़िया ले ली ना, तब इनके बताई। हे नाई झिनकू बप्पा, यतना नाई गुस्साए के चाही। तुहू डकाई का गुस्साया तो भला भय नहीं कहे। अरे पति पत्नी तो तनी नोक झोंक होई जात है, लेकिन अब यह है तो तनी गुस्सौड़ी और गुस्साई जात हो, लेकिन इतना नाई गुस्साए के चाही भला भय नहीं का। चली, चली हमरे बहिनी लोग आई हैं, तुहू अपना खातिर खरीद लियो कपड़ा, ताकि देखिहैं वखिहैं तो कहिहैं जीजा बहुत तो सुन्नर है। हमार बहिनी कहत हैं, हमरे सखी दुई जनी उनहू कहत ही कि जीजा बहुत सुन्नर है, तो चलो अपनो खातिर से खरीद लियो, हमहू खातिर खरीद दियो। अब देखो झिनकू बप्पा, गलती होई गई हमसे, इतना गर्मी रहा कि मारे गुस्सा एकदम कपारवा चढ़ा रहा, वही बीचे तू बोलायो हम्मे एड़ बेड़ कहि के, बस हमरे गुस्सा लाग गए। चलो चलो आओ चली, चलो झिनकू बप्पा चलो। नहीं नहीं ठीक है, तू गलती की माफी मांग लियो, चलो ठीक है, चलो खरीद दीत है, चलो आओ चली गौरा चौकी, अग्रहरी ऑटो हियाँ, चलो वहीं से खरीद दीत है, जय साड़ी कहो तय साड़ी आज खरीद देब तुम्हें। अग्रहरी ऑटो, वही कहिया से साड़ी बेचे लागी? वो तो मोटरसाइकिल के दुकान करत रहे, मोटरसाइकिल बनावत है। यह मेहरारू क जात अकिल नाई होत है। चलो तुम्हें खरीदीत है, इतना बढ़िया सूती धोती राखत है ना, 10-10 रुपये में दियत है, बस कहूँ पैबू नाई। आय, 10-10 रुपया में? वो जो मोटरसाइकिल पोछा वाला धोतिया मिलत हउ है? हाँ, तो और कौन? तुहैं भगवती माई लूट के लइके चली जाए, हैजवा हेंगाई लिए पसायंग मुँह का जाओ, वही मने धोतिया हम पहिरब? उतना दूर नैहरे जाब हम, तुहैं घुरकवा माई हेंगाए के लइके चली जाए। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हमार सोना यस दिए, हीरा यस चमकत है। अहो, ये जइहे मोटरसाइकिल के दुकानी पाके हमें धोती खरीद के दिए, एना हैजवा माई लइके चली जाए। अपना काहे नहीं पहिर लेते हुए, अपना सिया कोई पहिरो। आज हम कुछ जानित नाहीं है झिनकू बप्पा, ऊ बिध झगड़ा करब, ऊ बिध झगड़ा करब कि तुही का जनबो। आज हम्मे चलो और कपड़ा खरीद के बढ़िया बढ़िया दियो, जाने हम ही आज साड़ी लइके छोड़ब। देखो, अबहीं पैसा है नहीं, ठीक है, जब होई तब लई देब। हमरे लिए ना, हमरे लिए तोहरे लगे पैसा नाहीं रही, हम कुछ जानित नाहीं। वह दखिनहा के मर्द देखो, बम्बई से ती कपड़ा भेज दीन है, और ललका के मर्द भेज दीन है, सबके मर्दे खरीद खरीद कपड़ा दे दीन बाटे, जानो। दुई ठो पहिर के जात ही, चार ठो धई के लइके जात ही, और तोहरे जिंदगी में सुलगा परा रहा वही, कहियो नाहीं तू कहो कि अच्छा नैहरे जात हूँ, नाहीं यहीं आयो, कौनो खुशी के दिन हुआ तो खरीद दियो सुख से, कबो नाहीं भई वही। और हमें आज कपड़ा चाहिए, आज जो कपड़ा ना हमें मिला तो लहास गिरी घरे। तो ठीक है, गिर जाए दियो लहास, बोलाए चार मनई लइ जा पहुँचाए आई तुम्हें। हमार नाहीं, तोहार गिरी तोहार। अरे यार, अब थोर थोर बात के लहास गिराव पाई गयो यार, ऐसन कौन बात है? हाँ, चलो तैयार हो, चलो, चलो खरीदवाई दीत है। चलें भइया, आज बताइत है इन्हें। दुइ दाईं पटकब, जइहैं सोझाए। बस तो हमार चेसिसिया नहीं सपोर्ट करी। एक्के रस्ता है कि बैठाई मोटरसाइकिल पे लइके चली, कहूँ गिराई दी ऊँचे खाले, बस सोझाई जाए। का वहरिया भुनभुनात हो, केसे काव कहत हो? अरे कुछो नाहीं यार, सोचत हन कौन कौन रंग तोहरे जमी और केकरे हियाँ चली कि उधारो बाढ़ी होइ जाए यार, और जल्दी तगादा ना करें वह। ओहो, लागत है गड़िया तुमसे धसी जाती, चलते नाहीं है। अरे यार, मोटरसाइकिल से जब लड़िया काम लइ जाई तो का करे चली? अतना वजन खातिर थोड़े ही बनी है। अरे झिनकू बप्पा, देखे, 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 अगा भिटहुर है भला भलाई काय। अरे, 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 गए, गए, गए। अरे मैया गिरन। कहेन रहा ठीक से पकड़ के बैठे हो, लेकिन फैशनवे में चूर रहत ही आज के मेहरारू, बैठ जाइए वैसे। हाय रे दादा, मार डारियो, मार डारियो, तो भगवती माई लेके चली जाए। तोरे अखियाँ में कच्चा फूट रहा, देखात नाहीं रहा, भिटुरो में ले जाके लड़ाई दियो है। हाय रे दादा, टूटी के करिए रे मैया। अरे यार, काव कही, कसम से आज अतना नीक लागत रहिउ, अतना गजब लागत रहिउ। हम घूम घूम कसम से पिछवे तुहें देखत रहे, बस अगवा ध्यान ही नहीं रहि गए कहाँ पहुँच गए मोटरसाइकिलिया यार, काव कही। काव कहो, बहुत सुंदर लागित है झिनकू बप्पा हो। हाय रे मोरी मैया। कसम से, अतना बढ़िया तोहार आज कजरारी आँख ही है। हई थोड़े चोटिया लाग के जौन करिया होइ गए पूरा अँखिया ना, अरे अतना गजब लागत है, काश वहू अँखिया में ऐसे चोट लाग गए होत है, तो दोनों आँख अतना कजरारी आज लागत कि अब काव कही। अरे झिनकू बप्पा, तू हमार तारीफ ना कूट कूट के करत हो। अच्छा चलो, आओ चली कपड़ा खरीदे। अरे दादा। नहीं, कूट कूट के तो नाहीं, लेकिन गिरा गिरा के जरूर तारीफ कइ लीत है। देखियो भइया, मेहरारू का आदत ही, तारीफ कइ दियो बस, फूल कुप्पा इनके रोग दुख दूर होइ गए, गरियाई बंद, खुश होइ गई। यहू मौके पे साला तारीफ कइ दियो, चोटानी, वहू के तारीफ कइ दियो, वहू खुश। तो भइया, आप लोग तनी भर तारीफ कइ लीन करो यार, झूठे थोड़े बोल दिए, हम का जात है, घर खुश रही।